जानी नाही समझाए आवा बाय। अबे भौजी कहिहैं, का जानी कहाँ लेके चली गई हमरे दोनों बेटियन का। नाई बुआ, और घुमाई दियो। वहाँ चला बड़की अम्मा किहाँ घरे, उनके घरे। हाँ बुआ, बड़की अम्मा किहाँ जा। का धरा बा बड़की अम्मा किहाँ? का धरा बाटे? यही घरे चला, वही घरे चला। मारे यहाँ दिमाग खराब कइ दिया हमारा। एक तो गोड़ हमार पिरात बा इतना कस के। अच्छा पिपिया ना दोनों जनी, चला लेके चली थान। रंगीला मोरा बालमा मुंदरी का नगीना रे। फुलवा चुनन गई संग गए बलमा, फुलवा चुनन गई संग गए बलमा। रंगीला मोरा बालमा मालिन पे मचल गयो रे, रंगीला मोरा बालमा मुंदरी का नगीना रे। पनिया भरन गई संग गए बलमा, पनिया भरन गई संग गए बलमा। रंगीला मोरा बालमा कुइया पे फिसल गयो रे, रंगीला मोरा बालमा मुंदरी का नगीना रे। रोटी पोवन गई संग गए बलमा, रोटी पोवन गई संग गए भतरा। रंगीला मोरा बालमा चौके पे फिसल गए रे, रंगीला मोरा बालमा मुंदरी का नगीना रे। सेजिया सुतन गई संग गए बलमा, सेजिया सुतन गई संग गए भतरा। रंगीला मोरा बालमा सेजिया पे लुढ़क गए रे, रंगीला मोरा बालमा मुंदरी का नगीना रे। भौजी, ए भौजी, कहाँ हऊ? आवा हो बहिनी, जे हुआ चली आवा, यही कोठरिया में है ना, आवा। नमस्ते भौजी। खुश रहा हमार बहिनी, खुश रहा, भगवान भगवती माई बनाए रहे। बड़की अम्मा नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। बड़की अम्मा नमस्ते। नमस्ते हमार कजलिया बहिनी। और बहिनी, कैसे आई तारी आज तू? अरे हमार भौजी ना पूछा, ना पूछा, दोनों भतीजी ये हमरे पिछवा लाग रहा थी कि काव बताई। जो कहूँ अब्बे तनको कही कि हाँ ला सखी सहेलर तो मिली आई, नहीं बड़की अम्मा से चली जाई थी, नहीं तो चाची के पिछुआ ले, ये का जाने कहाँ सूंघत रहा थी। अरे तो का कहे, अब बुआ का भतीजी नहीं लिए तो के ही ले। अरे भौजी का कही, ये जो ना निकली रहे घूमे टहरे, कहीं चलबे हम बुआ तो घुमा घुमा के चारी ओर लाई के, तौनो तो पेट नाही भरा रही। कहती है चला बड़की अम्मा किहाँ, काम कन का धरा बाटे बड़की अम्मा किहाँ, जाबे तो समझा होता है, कहती है नाही, और जब नाही कह दिया तो रोए लागी दोनों जानी, तो हम कहे अच्छा चुपाई मारा, चला चल खाई बस। का जानी कौन इनका बूटी दे दे यहाँ भौजी तू, जो ने हरदम बड़की अम्मा किहाँ आवासी रहा तू। अरे हमार बहिनी, कवन बूटी हम दई दिया बहन? आवत इनके धारवे कुछ बनाए बनाए रही थी, दई दी थी, अपन खाए पी लिए थी, या कुछ धरे रही थी। और गदहरे मुँह पाए आवत ही। अब का हो दूसरे के ना अब हम हरकाए हुई तो भगाई दे हुई तो मुहातिन ये गदहरवे हमें ना मुहातिन बहिनी। तब आज मुँह पाए आई है। बैठा चमेली बहिनी, बैठ जा वहीं। हाँ भौजी, ई तो सही कहा तू यहाँ। अबे बगलिया है ना, उनके छोटू का अम्मा, उनके यहाँ कह दी जा चली, कहीं उनके यहाँ हम ना जाबो, मारा थी। अब जो ना है, डांटत वाटत हुई है ना। अरे बहिनी, डांटे कहा था, बहुत हरामी नी बा उ छोटुआ के महतरिया। एक दिन यही दोनों बिटियावन का ना देखिस केहू ना बाटे, लड़ाई झगड़ा होत रहा गेदहरन गेदहरन में, छोटुआ में इन्हों में, और लड़ाई होत रहा, ओकरे बाद जौन है, और नहीं के बेटवा गलती रहा, मुला यहरी वहरी देखिस, और जब केहू ना देखा, तो पट के दिन दोनों मारिस, जाने, और हम लेहन दिया, गए तोरे भौजी बताए कि लड़ी लड़ी नहीं, कहीं हम ना मारन, हम कहेन तो हमहू कहेन, हम कहेन कि ना मारे, चलो तू गंगा कसम खाओ तू, चलो बाल्टी पानी उठाए कसम खाओ कि ना मारी तू। तो वही लागे मुँह बिदवर लिहिन, जानो, कहीं हम प्रधान बुलाओ, हम पुलिस थाना जावे, हम कहेन जहाँ तुम्हें चले के हुआँ चला, हम गवाही दिया बा, अपने आँखी देखे हैं। हाँ, तबे तो उनके सब मिलहा करत रही। हम नाहीं जाने हैं भौजी। और बताओ हो बहिनी, तो राम कहानी चला करे। तहार भौजी घरइन है? हाँ, भौजी घरइन है। तो बड़की भौजी, चुल्हवा हियाँ बारे लागू, पहिले तो हरिया ओसरवा में बारत रही हो। हे बहिनी, काव करी, ई बरसत, जब से बरसत बाटे ना, छमिया चुअत है, तो कुल भीग भाग जात रहा है ईंधन लकड़ी, तो हम कहेन ला कोठरिये में बारे जाई, और कहूँ कहूँ है नहीं ना, पन्नी सन्नी ओढ़ाए रहे, लेकिन कई दिन पन्नी रुकत है, हवा बयार चलत है, सर जात वहू में जोन है। तब तो बड़ी दिक्कत होत है भौजी तुम्हें। अहिया गर्मी लागत है, बस रहा तो छन्नी नीचे हवा बयार लागत रही चारों तरफ से, अहिया अंधियारो बा एतना। काव करी बहिनी, जैसे बीते वैसे बिताउब। हाँ, आधी बीत आई बा, आधी कौनो कौनो जैसे पार होई जाए। काव करी, तोहरे बड़के भैया है, कुछ सुनबे नहीं करते, उनका जनबे करत हुआ दतिया। हाँ भौजी, वो तो जनते हैं ना। और जो नहीं लायकदार होते तो का करे, इतना कुल झेलबे करते। अच्छा है, तोहरे छोटकी देवरानी जौन है, वो पकवे करिया नहीं है हमरे जान। हाँ बहिनी, मैं पकवा वाला नहीं है। बूढ़ा जो बाटिन, तो दुई अक्खी करिन, जौन पक्का वाला रहा उनका दे दीन, जौन माटी रहा, छान छप्पर रहा, वका हमें दे दीन। तो बूढ़ा वनही के में रहा थी, छोटकी जनी के? हाँ बहिनी, वनही के में रहा थी। पेंशनिया पावत ही है ना, तो काहे ना वही रखी है। कहेन तो कि अम्मा आवा हमरे के में रहा, जवन वन रोटी अटे जुरे, खाब खवाउब, और पहिले तोहका खवाए के तबे हम खाबे। तो कहिन तोहरे वाली रहा तो नून रोटी खाबे। बतावा बहिनी, आखिर मनई इहे तो कहते कहियो नीक कहियो खराब, हर तरह से मनई जौन है बनावत खात है। कहियो नाय कुछ बाटे, मनई कही चला लाओ नून मिर्चा पीस ले, रोटी अपन मोट सोट जौन है सेक ले खाए ले। इहो होत है, का रोज मनई, का हम उनका रोजे नून रोटी खवाई? तो मुला नाही बहिनी, वनहु के रहन मनोहरी रहा। और देवरो देवरान इहे सोचिन पेंशनिया पावत ही है, और खेतवो तो नहीं है ना, 2 बीघा खेत ले है सबके बराबर, तो उहव नहीं सब ही जोतत बुआवत है, दूना जान लिया वह पावत है, कुल नहीं के बाय, जौन है उनके घर दुआर बना है, वहू पैसा दिहिन ही। हम काव जानी बहिनी, हमका काव दे देही है। अबे कहबू कहत ही है बहिनी, मुँह से निकरा दियस पसारा। कहक नाई चाही, हे भगवान, नीक नीक राखो तुही सबका। बुढ़िया मरे लागे, बीमार रही ही, और जौन है इतना हालत खराब होई गई रही ही, तो हमरे वारी पटक दे रही ही। कहिन ये तोहरे तो बूढ़ा हुए। हम कहेन ठीक है, हम भगवान से मनाई थी कि भगवान सुखे में भले न कह पाई, लेकिन मनई के दुखे में हम करी, उहे हमें पुण्य मिले। किहन बहिनी किहन, हे देखा, ठिकाए गई, लड़ झगड़ के, उड़ पियड़ पाई के, बहाना मार के चली गई, फिर नहीं निकलिया। और उहे छोटकई देवरान हमार, जवन जवन गारी दियत है कि काऊ बताए, कहा था चली जाए, यस कर लिया, वस कर लिया। अरे समनवा मनवा उठाए फेंक दियत है, मुला जो कहा उनके बुराई केहू से कराए। आहि रे मोरी मैया, बतावा, ई सब करत ही है, मरे के बाद कवन कारखाना हुए उनके? ई सब करे चाही? आ कुल तो नहीं तबीयत में है, तब यही नियर करत ही है। ऐ जाए दिया भौजी, भगवान देखत है, जे नीक करत बा, जे बुरा करत बा। हाँ, तो बहिनी, यह सब सोच के हमहू चुपाई मारे हैं। का हुआ, मनई खाए बिना मरत बा कि का होता है? आ मनई इहे खाए, गेहूं चौरा, सोने के कवर तो खाए ना। बहुत बाटे, वो नीक नीक खाए लेती है, पहिन लेती है, हम बेकारे बेकार खा पहिन, बस इतना ही तो। ए जाए दे भौजी, वो देखई में नकटी निस लागत है। सामने पर जाती ना, ऐसे हम मुस्कुराई देत है, ऐसे वो मुस्कुराई रही है, लेकिन बोलत ही ना कि हाँ बहिनी, कहिया आई, कहिया नाही। हमहू ना बोली, हम कही जा, जब तू ना बोलत है, हम ही का करे बोली। अरे, जानी नाही बहिनी, जानी नाही कि तुमसे काहे नाही बोलती हूँ। तोहरे भौजी हमरे हियाँ आवत हिन, और जानत हिन किनके उनसे बैठत है, तो वो चली आवत ही जब आवत ही तो। यही लिए, यही से बर बुतात है उ देख के, यही से नाही बोलते, नाही तो बोला तू, जानी? बोलत ही ऐसे ना, वके गाँव भरन तो उठका बैठका बाय वके, चारी ओर से खबर लावत रहत है। जेका दुनिया में केहू कुछ न पता है, ओका पहिले पता चली जाए। आ भौजी, हमहू सोची थी भले के न बोले हे, चले के दिल भरे बुराई सुने। तो का बनावत या भौजी, का खाबू बड़े सब का आज? हे बहिनी चमेली, ये दाल छोड़े हैं और चाउर और बीन के धरे हैं, हम सोचन लाओ दाल भात बनाई लिए और दो चार रोटी धरा बा तो बहिनी बनउबे नाय रहन है। खाई ले बहिनी, का हम खवावे से डराई थी? तहार भौजी इतना उनाए है कि वैसन पठाई दई है। अरे नाई हमार भौजी, ऐसे मजाक करत रहन। भौजी खाना बनावत है घरा। इन्हीं सबका घुमाए चक्कर में मैं बियाह होई गए। हम कहें चला घरे। नाही, नाही बहिनी, का करे के धारा भाई। जब आवत ही तो तोरे से थोड़ा खेले के आवत ही, नहीं तो इनके महतारी हरदम दुत्कारे रहते। चल के पढ़ाओ, लिखाओ, और जौन है कोचिंग भेज दिया थी, तोहरे में थी ये बची है, नहीं तब तक मार पीट के बैठाए होती ललका। भौजी, तब मन बही हुई है हमरे आए से। अब भौजी खाबो करत ही हमका, तो तुम चढ़ाए हम मुड़े पे। कहि दे का करी, अपने भतीजिया का डांट खवाई, मार खवाई। हे भौजी, इन्हीं के धारा में है, तो दिन हमरा कट जात है बढ़िया बोले बतलाई में। दोनों मिला ये बतलात रहत ही। और नीको लागत है, अबे ये दोनों मिला न होती तो हम तो रही न पाई तो। हाँ बहिनी, उ तो बतिया सही है भाई। कहा नाई भाई कि मूरत ज्यादा बियाजी के मोह माया हुआ था। बड़की अम्मा, भूख लाग बा। ए बच्चा, अबहीं खबवा नाय बना बाय। अच्छा, रोटी में तेल लगाई दे, खाबू? नाई बड़की अम्मा, कुछ और दे दिया। अच्छा रुक, रुक, देखी का कुछ धरा हुआ तो दे दिया। तोहरे दोनों मिलइया, जहाँ रहबू वहीं जाके जनुआई रहबू। अब आज के बाद हमरे साथे कहूँ जाए ना, का बताई दी हम। चलो अब भौजी से बताई थी, चलो अब तो दीजन का अब मार खवाओ बम्बई। अरे बहिनी चमेली, का करे डांटत है हो? गेदहरा हुए, गेदहरा जाति नहीं है हुआ था। अरे भौजी, इनके सब ना बहुत मनबढ़ होई गए हैं। ले, खाई ले दोनों जनी। काल गए रहन बाजार, तो वहीं से लाए रहन जलेबी। धरे रहन हैं, कहे याद आई गए हमरे। वाह, हम तो जलेबी खावे, हाँ। अच्छा, जल्दी जल्दी खाई ले, चला घरे, अंधियार होइगा। हे बहिनी, तहूँ खाई ले हुआँ से निकाल के। हे भौजी, हम मीठा तनी कम खाई थी, हमें कम पसंद रहा था। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं। बैठा, तू तो कहाँ जल्दी आ नहीं हो। अरे भौजी, चली, इनके सब देखा के कब से घुमक्कड़ी करत ही आए, अब हम लोग डांटी जाब। अच्छा चला, दिन में आई तो बैठी हूँ। हाँ भौजी, ठीक बा।